लल्लन जीता है लॉटरी। बैगन। हम तो भगवान से यही मनाइत है, केहू जीते, केहू के लड़के होए, केहू नौकरी पावे और हमारा कुछ काम होए, हमारा कुछ दान पुण्य मिल जाए, जवन आई है दान दक्षिणे। चलिए इनके यहाँ मांगी तो। का हो लल्लन? हाँ बाबा। अरे सुने लॉटरी जीता बाटा है। ए, जीतत बड़बई किन देखत नाई है या, गड्डी गड्डी पाए लॉटरी में। ए, कुछ भगवान को चढ़ाई दे। अच्छा, भगवान चढ़ाई दे? हाँ। ठीक, हम भगवान चलते ही चढ़ावे, जितना लेक होए भगवान ले ले, हम फेंकब, आ जौन नीचे गिर जाए हमार है, जौन भगवान ले ले उनकर है। अरे हम्मे दे, हम चढ़ाई देबे, सीधा भगवान के लगे पहुँच जाए, मंदिर में चढ़ाई देब ना। नाही, हम सीधे दे दे अपने हाथे ना, का तू हम बिचवई करता है? खड़ा हो, देखा हम लुकावत ही, जितना लेक होए भगवान ले ले, जो नीचे गिरे हमार है। या पूरा देखा, जा अब घरे, जौन नीचे बा हमार है, जौन लेके रहा भगवान ले ले, जा। तू जा, का लखत हा?